कन्हैया, तूने माखन चोरी क्यों की? अरे, मैंने माखन चोरी कहाँ की? हाय दैया। जाने भैया, चला मुखियो जी के लिया लीन जाए। नहीं, नहीं, एकदम सही बतिया कहा। राम राम। राम राम भैया। राम राम, राम राम मुखिया जी। और का हाल बा? ठीक है, सब बढ़िया बा। कहाँ निकला है दोनों जने? अरे निकला है न, आज श्री कृष्ण भगवान के जन्मदिन है। हाँ, हाँ। जानत है ना? हाँ। चला देखी आई जाए। चला देखी आई। आज जवन बाटे बहुत सौभाग्य, का भैया, का कहत है? सौभाग्य के दिन है। सौभाग्य। हरदम उल्टा बोलत है। सौभाग्य के दिन है। सौभाग्य के दिन है आज। सही बोले ने? हाँ, हाँ। हाँ, भैया, चमड़क जीभ या, कभो कभो फिसल लड़बड़ाई जात है, दाहिने बाएं होत है। हाँ, दाहिने बाएं, कभो कभो उत्तर दक्षिण होइ जात है। नदी अब बहाए लागत रहा। हाँ, तो जाने, तो चला देखी आई जाए। चला देखी आओ। हियाँ मनई के जन्मदिन रहा, देखे चला जात भैया। तो कहाँ चल जाए? भगवान खिया। कहाँ हो? बहुत कैसे जाबे भगवान की है? अरे राजू, देखा, साहस बनाए जे कुल होए। कौनो जुगाड़ बतावा। अरे जुगाड़ बहुत बा। हाँ। चला ठीक, बनावा फिर जुगाड़। जुगाड़ ये बा, एक ठी ये जौन तोहरे कोठिया लाग बा, हाँ, हाँ। चला कोठिया ये काट डराई जाए। और सीढ़ी बनाई लीन जाए भैया। हाँ, सही है। खूब बड़ी के। और उहे जौन बा, वही चढ़त चढ़त, पकड़त पकड़त चली जाए। पहले के चढ़े? अच्छा, पहले ही बताओ भैया, हाँ। भगवान के तो जन्मदिन मनावे चलता है, हाँ। ए गिफ्ट उफ्ट लेहे हा? राजू, वहीं जौन बाटे, लइ ले खोए। नाहीं, हम तो भैया लेहे है या। का ले है भैया? हम तो भगवान का इहे देबे जौन बा। ओ, बहुत होशियार मन, बहुत सियार मनई है। हाँ। सियार का हुआ? होशियार, होशियार। हाँ, होशियार मनई है। हाँ, होशियार का ना, भैया। सियार का हुआ? तो गिफ्टिया उफ्टिया लइ ला ना, आए तब हुआँ मिले कि ना मिले जौन बा। ए भैया, हम एक ठी छल्ला ले है ये यहाँ। राजू, हम तो ये लेके मोबाइल ये दे दे भगवान कृष्ण का, राधा जी से बतियाई है। हाँ, चला ठीक। हम तो छल्ला ले है या छल्ला। हाँ, सही तो बा। ठीक बा ना? चला, तीनों जने के होई गवा, गिफ्ट होई गवा बा। हाँ। आराम से चला जाए। हाँ, फोनवा दे देंगे भगवान ना, कबो कबो मिस कॉल मार के बतियाई जाए। हाँ, बतियाई लीन जाए। और सुना, सीढ़िया बनाई जाए, पहले के चढ़े? पहले जौन बा हम चढ़ब। पहले तू चढ़बे? हाँ। पहले मुखिया जी चढ़िए। चलो ठीक है भाई, बड़ा बड़कवा हूँ। हाँ, पहले चूतिया जी चढ़िए। चूतिया जी का हुआ? का बहुत अच्छी ना है। का? चूतिया का होत है? मुखिया जी कहा ना? मुखिया जी, मुखिया जी, हाँ। हाँ, यस बतावा ना। नहीं, मुखिया हुए, सबसे पहले नहीं चढ़ाई दीन जाए। चूतिया होए, नहीं सबसे पहले चढ़ाई दीन जाए। अरे यार। मुखिया, मुखिया, मुखिया। मुखिया, मुखिया होए, नहीं सबसे पहले चढ़ा दीन जाए। हाँ। और जब ये चढ़ जाएंगे, तो ओकरे बाद के चढ़े? तब हम चढ़ब। तू चढ़ जाया। हाँ। तो जब दोनों जने चढ़ जाबे, हम निचवा पकड़े रहब, तो ऊपरा जब, ऊपरा तोहरे सब एक जने पकड़े रहे। नहीं, हम पकड़ लेब, हम पकड़े रहब ऐसन जमोट के। हाँ, ना, हाँ। ना दोनों जने चढ़े के बाद हम यहीं रह जाए। नहीं, नहीं भाई, गिफ्टिया ले है भगवान के ताई, हाँ। आखिर में देन के ताई तो पकड़े रहे, हाँ। हम चढ़ी आई। ठीक बा। चले खोए जन्म वनम दिन बढ़िया धूमधाम देखे खोए। चली जाए तब चला कोठिया ओठिया ई बतावा, लेकिन यार, एक काम गड़बड़ात बा। का भैया? जब पहुँच जाए खोए, हाँ। तो सीढ़िया अगर तीनों जने छोड़ के चला चले खोए, गिर न पड़े? हाँ, ई तो बा। ना? हाँ भैया। एक काम करे, इनका वहीं सीढ़िया कह दे खोए, पकड़ के खड़ा रहे। हम तू चला देख मिल आवे खोए। मिल आवे खोए, काहे हम गिफ्टिया ना दिए जाबे? हमहू गिफ्ट दे भगवान का से हमहू मिलब। लेकिन ये बतावा, हाँ। हया नहीं चूतिए का? भगवान पैदा भए धरती पे और जाबा तू आकाशे में। तब? तब कैसन होए भैया? यही कहूँ चला मंदिर वंदिर देख के ना जन्माष्टमी होत होए। अच्छा, आज राजू जब अपने सब आवत रहे, हाँ, हाँ, हाँ। कुल हर गांव में, हर बाजार में, हर चौराहा पे कुल मंदिरवे बड़ा सजाए गए। सजा है, बहुत बढ़िया, बढ़िया। हाँ। लेकिन दिमाग ना खुलत हर। अच्छा, यही जन्मदिन मनाई जाए। और का? ओ राजू, तब तो आसान होइ गई। आसान होइ गई, एकदम। ए, और का? राजू। तब एकदम चला जाए, अब आराम से वहीं दीन जाए। वहीं दीन जाए। तीनों जने साथे। साथ। और गांव देश वाले बटोर लीन जाए। हाँ। जाए कुल मेहनतिये बची है। हाँ, सही है। ना तब जान ले, कुल कोठिये काट के कोठिये काट दे, हमार कोठिये खतम कर देते। हाँ। और जाते हुआँ तक। अरे, यह गाँव के मुखिया हुए ना, देखा इनका ज्यादा जानकारी बा भाई। भाई, गाँव के चूतिया हुए, इनका जानकारी दा भाई। चूतिया हुए कि मुखिया हुए? अरे मुखिया, मुखिया, सॉरी, मुखिया। हाँ, भुला जात है। मुखिया जी। याददाश्त कमजोर होइ गयो। हाँ, जौन बात कुछ है। हमका लागत मेहरुआ लतियाए बा। हाँ, लतियाए हो। नहीं, रोज ना मारा जाए। एकाध दिन कहियो कहियो ना मार देत है। आज मारे होए तब यार। तब हुए लतियाए। हाँ, आज सबेरवा गुस्साए के मार दिस, खाए हुए ना चला आए। ओ, भूखियो लागो, मारो खाए यार, तबे तब। हाँ, तब यही मारा। अच्छा, चला, ठीक बा भैया, जौन बा देर होई ना, चलाओ चली। चला, देख आई। छोड़ा, एका ना कहावा करा, आज मेहरारू खाते मार खाना, बेइज्जती हो। अरे, केउ सुनत नाहीं ना बहिन जौन बा। तो सुनत नाहीं ना? नाही। हाँ, चला जौन बा देख ही आई जाए। चला, चला। चल जाए। चला। चला भैया, आज देखा जाए। हाँ, कहाँ जात है? हाँ? कहाँ? कहाँ जात है? हाँ? अरे राजू, भगवान तोहरे हियाँ आज पैदा भा हैं? अबहीं कहाँ पैदा होइहैं राजू? काहे? अबहीं 10 मिनट बाकी बा। अच्छा, 12 बजे पैदा होइहैं? हाँ। अच्छा, तो चला पैदा करा भगवान का। अरे राजू, है बात है का एकदम? का भाई? अरे हम पैदा कराओ, जो पैदा होइहैं खुदे पता चल जाए केहाँ केहाँ करिहैं। केहाँ केहाँ करिहैं? और का? अच्छा, ई बात बा। हाँ। और का, अवजिया आए तब। हाँ, वही 10 मिनट कम बा। हाँ। रुक जा भैया, अब पैदा। अच्छा, जैसे लड़का हुआ से रोवत वैसे रोइहैं का? हाँ, हाँ। ई बात बा, समझ ना मिला। ये तो चूतिया है, ये है। एकदम बाधा है। इनके कुछ समझे में ना आवत। तो अब सीढ़ी लगा के भगवान की जात रहे हैं। राजू, हम जानी ऊपरा पैदा होइहैं। एकदम बाधा है यार राजू, ऊपरा भगवान पैदा होइहैं। यार, बरधा है कि मनई है भैया, ऐसा ना कहावा करा यार। दिमागवा से बरधा है। अच्छा। हाँ, देखे मनई है ना, लेकिन दिमागवा तोहरे बा ना है। अबे कही यार, हम कहाँ बरधा है। हाँ, दुइये गोड़, दुइये हाथ बा। हाँ। ए भैया, 12 बजे वाला। वह देखा, रोवे का आवाजिया आवत बा। हाँ, हाँ, हाँ। वाह, रोवे का आवाजिया आवत बा, लइका आवा, लइका आवा। अरे, अरे, मजा आई गई। अरे, लइका आवा, भैया, देखी, जल्दी देखी हाँ, यार। जल्दी लेके आइए। झलुआ कहाँ बा? वही झलुआ में लइ चला, झुलावा सब यही लागे। हाँ, लइ चला, सब लइ चला, देखा लइ चला। ए भैया, लइ चला, लइ चला झलुआ में। ए भैया, पहले हम झुलाई। नहीं, हम पहले झुलाओ। पहले हमार भगवान है, हम झुलाई। नहीं, हमार भगवान है। हम झुलाई। हमार भाई, भगवान। भाई, छुए जी। ए, छुए ना। पहले हम झुलाई। पहले सुना, पहले नहीं, हम पहले झुलाओ। हम कहा था, हम झुलाई ना। हम कहा था, हम झुलाई, हम झुलाई, हम झुलाई। यार। नहीं, हम झुलाई, नहीं। अरे यार। कहा नहीं। ये सबके झगड़ा करा राजू, पहले कहा था, हमार भगवान है, हम झुलाई। अरे राजू, भगवान सबका है, सब झुलावा थोड़ थोड़। थोड़ थोड़? हाँ। आई केस थोड़ थोड़? एक काम कर। हाँ। ऐसे पकड़ के एक साथ धीरे धीरे झुलाए ले। हाँ। हाँ, ई बात सही है। हाँ, ए चूतिया जी सही बात कहा। ना, अरे चूतिया मुखिया जी हुआ। अरे, वो मुखिया जी। हाँ। बोला जाए, का बताई? ए मुखिया जी सही बात कहा था। एक जने हुआ खड़ा हुआ, एक जने हुआ, एक जने हुआ, सब झुलावा। चला, ठीक बा। हाँ। यशोदा झुलावे पलनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा। तू बेईमानी करत है ना, उन्हें मुखिया जी को ओर देत है, हमरे ओर ना देत है ना। काहे तोरी ओर दी, तू झगड़ा करत है। हाँ, ये हरदम लड़ाई करत है। हो कान्हा जनम लिहल जेल की कोठरिया मा, भादों की अन्हरिया मा ना। कान्हा जनम लिहल जेल की कोठरिया मा, भादों की अन्हरिया मा ना। अरे चला डांस कर लीन जाए यार। हाँ, चला। हाँ, कैला। चला। ए, करते कहने राजू? मुखिया जी, ए भैया, तू डांस करा यार, भगवान। भगवान पैदा है। हाँ यार। ए, हम कहा थे छुआ जिन, झलुआ में रहाई दे ना। अबे रोवे लगी है राजू। अबे रोवे लगी है कि नहीं? रोइहैं ना? नहीं ना रोइहैं, रोवावत लाग है राजू। ये रोवावत लाग है खाली ना। डीजे सेठू। नहीं, कहियो ना लाग, बहुत तो कहाँ से? ए, राजू, तो बढ़िया करे आवत। अरे, मैं पहले जन्म मेहरारू का। हाँ भैया। ए भैया, सुनेन तोहरे खियाँ इनाम रखा बा। हाँ, हाँ। कहाँ बा इनामवा? या बा। अच्छा, हाँ, वही जौन मेटकिया धरी बा। हाँ। हाँ, वही है। कैसे का होए? ई मेटकी में 5551 रुपया बा। अच्छा, 5551। हाँ। तब? जे फोड़ दे, अच्छा। वही के आई ना। भैया, पहले हम फोड़ब। ए भैया, हम पहले फोड़ब। यार, पहले हम फोड़ब। नहीं, हम पहले हम फोड़ब। तोरा दो जने फोड़ ले, तब बदी हमहू नंबर लगाई। नहीं, पहले हम फोड़ब। अरे, ताकि हम पाई जाई पैसवा। हाँ, पहले हम फोड़ब। नहीं, पहले हम फोड़ब। भैया, नहीं, फोड़ा दे पहले। ले, चला। ऐसे थोड़ो जाई बा, एक आँखी में बांध के जाई। अच्छा, आँखिया में बांध के जाए बा। और का? नहीं भैया, तब तू जा फोड़ा। जानते ना? नहीं। ओ, जा फोड़ा जा। लाव, हम फोड़ देबे। हाँ। हमार हो जाए पैसा। हाँ। ये यार, ये करबे। तो लेकिन लाइनिया खींची के पार ना होगा का? यही लाइनी में की जाए बा। अच्छा, बिचवा में की? यहाँ न होया, यहाँ न होया। बीचों बीच आओ, जाए। जवन मेटकी के लगे चिन्हा बा, हाँ, हाँ। मेटकी के लगे चिन्हा के यही ओर रहा, तबे फोड़े के बा। ठीक बा। हाँ, ना मान न जाए। ठीक बा। हो भैया, ऐसे ना। हाँ, हम जानी। अच्छा भैया, अब चली? रुका बही। घुमाए, घुमाए जा। घुमा। हाँ। ई तो भाई चक्कर आ जाए, पहले से का फोड़त है हम। हाँ, अब जा भैया, अब जाई? जा, जा, जा। वो अगर फोड़ दे, कुल तो ये पाई जाए। आज फोड़ ही ना पाएंगे, देखो जाना है। का हो गया हो? अरे माई हो, अरे माई हो। तुमका अनहरू देखात नान मारे हमरे एक लाठी। हमें क्या पता, हम जानी तू ही मेटकिया आया। मेटकिया जान के मारी से। मेटकिया जान के मारे हैं। ये तो तोड़ नहीं है तुमका। तोड़ डर गए हाथ। अब का फोड़बे तू? चला, लेकिन चला, भागा, होई गया तहार। ए, मार दे राजू, गोड़वा झन्नाई गया। चला, अब हम देख ले। चला, फोड़ ले, फोड़ ले, हम सबसे पिछुए फोड़। अब तो तीन हो गया ना। ना बान्हा? हाँ, हाँ, बान्हा था राजू। मुखिया जी का। अब की हमरे नंबर बा, फोड़ के आओ। देखा के आज विजेता बना थे 5551 रुपया का। भाई पकड़ा। लाठिया ना देखा, अब बतावा ले। अरे राजू, घुमा, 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 घुमा। है तेरे। जाए अब। जाए अब। आ, हो डारे, हो डारे। कहाँ राजू गिर पड़े, कहाँ ही गए हो? कुर्सिया गिर पड़ा मुखिया जी। जा राजू, हम तो कहीं पाई गए पैसवे, हम खो डारे। अरे यार, दू दू जने ना उकर पाए भैया, हम जान थे यार। राजू देखबे ना हम यार, किस्मतिया में हमरे बाप देखे कैसे फोरम। ले, ले। भाई देखिया लठिया यार। हाँ, नहीं। हाँ। घुमा, और घुमा। बस, बस, बस। जा, जा, जा। पाई गे, पाई गे, पाई गे। नहीं, ए नहीं, भैया, नहीं, उ ना हो, उ ना हो। बहुत हमें तो हंसे, उ ना हो, देख ले चाहे। देखा, देखा, देखा ना होए। तब कहाँ बा हो? वाह बा, वाह बा, वाह बा, वाह, वाह। आ, यहीं खड़ा रहा, बता ना पाया। काहे बताई, तू हमें बताया है? अरे राजू, कल्ले में बता दे हो तो। नहीं। बाई, बाई वरिया बा। नहीं, तो हमें बताओ तो मुँह फोड़ ली, तो हमहू तुम आधा आधा कर लीन जाता है। ये लठिया है ना? घूम। जा। अरे भाई, किस्मतिया में इनके रहा है। अरे मोरी भाई, 500। अरे राजू, लड़कवा फोड़ ली, हमें सबके किस्मतिया में ना रहा। राजू, हमरे सब देखा तो लड़ लड़ गिर के हाथों गोड़ तोड़ ले। भगवान जेकर चाहत वही देत है। हाँ भैया, चला भैया, तू लई जा। हमार एनही जाति ना फूट है, बहुत एनही बहुत बेकार मनई है। तोहरे जाति हमार ना फूट। ले ले भैया, पैसवा एहिम बा, उठा ले जे, ले जे मत। एहिम बा पैसवा, ले जे। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिए रामू कॉमेडी यूपी 44।